हो सखी पियवा हमार बउराई गईले, सखी पियवा हमार बउराई गईले, रात साड़ी हमार उजराई गईले, रात साड़ी हमार उजराई गईले, सखी पियवा हमार बउराई गईले। अरे जिज्जी, तू बैठी बैठी गाना गाओ खाली खाली, बहरवा रहेन हम खड़ी, और अम्मा फोने से बतुआत रही, उनके बिटिया दमाद आवत बाटे, तो हमसे कही कि जा थोड़ा सा व्यवस्था व्यवस्था कर लियो, आवत बाटे, अब पहुंच जाए 1 घंटा में यहाँ। का रे छोटकी, अबहीं परसैया तो यहाँ से गए रही हुए, तो ऐसन कौन चीज उनके घट गया बाटे कि दोबारा फिर दुइयो रोज बाटे आवत बाटे? नैहरवा उनके मन लागत है, घर उनका मन नहीं लागत बाटे का? अब जिज्जी हो, हमें एका कुल नाहीं पता बाटे कि का घटा बाटे, का वरान बाटे, काहे आवत बाटे दुइयो रोज बाटे। अम्मा वहीं रही, बतुआत रही, हमसे कही हम आज बताए जन बाटे। अब जौन जेरा कहे तौन करो, जान पाई बाटे, तोरे से बड़ा बड़का बाटे, जौन करबो उहे हमहू पीछा पीछा करबे। अपने मन से हम ना कुछ करे जाबो अब। अरे तो बहिनी, मानो हमार बतिया, रोजे रोज झगड़ा झंझट बवाल होत है घर में, ऐसे बढ़िया बाटे उनके बिटिया दमाद आवत बाटे ना, तो चलो अच्छे से ना कुछ बना बनाई लियो, आवे तो पानी दाना दे दो, जौन खाना पीना मांगे खाए का ओका दे दियो। झगड़ा झंझट बवाल करे से कोनो मतलब है नहीं। और जहाँ तक बाटे बूढ़ा के बात, तो बूढ़ा कई दिन जीहैं, मरे के बाद तो नहीं उनके अपने ही सब को तो होई कुलिया। और मरे के बाद उनके बिटिया कहाँ आवत बाटे? जब तक जिंदी ही तब तक उनके बिटिया आवत बा घरे, मर जइहैं तो नहीं आई भाई। तो चलो जब तक नहीं तब तक अच्छे से ना सेवा सत्कार कर लियो। अरे हाँ, हाँ जिज्जी, तू एकदम सही कहत बाटू। यह हमहू सोचे रहनी, यह हम कह रहा तुमसे कही, लेकिन तो डर लागत रहा, काहे से कि बड़ी बड़का बाटू, कहिया तुमसे कही कि बताओ, तिरल्ली भरे खाई नहीं, चलत बाटी हमार समझावे, यही नाते हम कुछ कहन वहन नहीं बाटे। जवन तू कहत बाटू जिज्जी ना, वो सही कहत हो एकदम से ना। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। बैकग्राउंड में बहुत आवाज आवे, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। तो ए जिज्जी, चलो चली बहरवा चला जाए, देखा जाए का है, आवत है कि नहीं आवत है। अम्मा हुई है वहीं बहरवा, और हम थोड़ा सा बैठ बैठ जावा, नहीं कहिए कि बताओ कुल मिली हमेशा घर ही में घुसरी रहत बाटे। अरे अंदर रहा जात है तो कोनो काम काज करा जात है, बहरवा चलो देखा जाए, बैठा जाए लगा थोड़ी देर। हाँ, हाँ बहिनी, चलो, चलो देखा जाए थोड़ा सा बाहर में बैठ के का हुआ जात बाटे, का करत बाटिन सब लोग। और हम लोग आवे वाला होई है, बाहर में बैठी रह गई, दुआर में भैया तो कहिए चलो, हाँ अम्मा गोरत तो रहीन। का बे अम्मा, अबहीं आई नहीं बच्ची? हमसे कहे छोटकी कहे लाग कि बच्ची आवत बाटे, तो बढ़िया आवत बाटे, चलो बाहर में सब जने बैठा जाए, पानी दाना अपन लेके आ दे दी है ऐसे तो। नहीं, नहीं बहिनी, अबहीं नहीं आई, फोन किए रही, कहीं पहुँचे वाला बाटी, पता नहीं कहाँ कहाँ रह गई, यहाँ बाहर में हम बैठी बाटी, अंदर में नहीं गए ना। अब बताओ, जितना समय लागे उतना समय बताओ चाहिए ना, काहे ज्यादा बताई दे, काहे कम बताई दे कि हाँ इतना टाइम लागी। आधा घंटा से बैठी बाटी बाहर में हम कि अबे आवत है, ना आवत है, बताओ भैया, अबे नहीं करे। अरे तो अम्मा कौन काम बाटे, ऐसन कौन दिक्कत बाटे? वही तो दू रोज भर रहा गए रही बच्ची, फिर ओकरे बाद ये आवत बाटी, कोनो काम वाम बाटे का? हाँ बहिनी हाँ, फूलमतिया का रिश्ता है, थोड़ा लड़का रहा, तो वह लड़कवा लेके आवत बाटे बच्ची कहिया, गवैया ना आवत बाटे। अब वही बहाने लड़कवा के देखी लेबे, लड़कवा जानू नहीं पाई। अगर जो लड़कवा पसंद रही तो ओकरे घरे दुआरे चल के सब जने अपन बातचीत कर ले जाई। यही बहाने बहिनी बुला के लेके आवत बाटी वका। अरे वाह अम्मा वाह, का दिमाग बाटे बच्ची के, बताओ लड़कवा ना जान पाई, ओकरे बाद अपन देखी ले रही अपने सब जनी। बताओ कितना बढ़िया बात बाटे। भैया चलो लड़किया के जब पसंद आई तो कहिया चलो ले रही देखे अम्मा। अरे भौजी लोग, पहले लड़कवा आवे तो भरा, लड़कवा देखा जाए, लड़कवा केस बाटे, नीक है, सूख है, नशा पानी कौनो तो नहीं करते, का करते, का नहीं करते, कुल जाना वाना जाए, तो फिर ओकरे बाद चला जाए अपन देखे जाके। देखो, आले वाले, आवत बाटी बच्ची आई के बाटे, लड़कवा तो बड़ा हैंडसम लागत बाटे अम्मा। लियो भाभी, अपने नैहरे तो पहुंच गए बाटू, और अम्मा यो खड़ी बाटी, और वो तोरे भाभी लोग खड़ी बाटी। चलो मिल भेटाई लियो, ओकरे बाद चलो जल्दी से, काम बाटे हमें बहुत वहीं करा। अरे भैया, उतर जाओ मोटरसाइकिलिया पर से, काहे इतना अकतान बाटे हो? अरे आए बाटे, थोड़े मिल भेटाई लियो, पानी दाना पी लियो, ओकरे बाद जाओ, निश्चिंत रहो, काहे इतना अकतान बाटे हो? अरे अम्मा, नाई जानत बाटू, बहुत काम बाटे घरा, जानत बाटू, खेत में धान वान पड़ा बाटे, नाई जात रहा। अब भाभी अकतान नहीं, एकदम जिद किए रही कि अम्मा लेके चलो, लेके चलो, यहाँ तो लेके चला आए ना, नहीं तो हमरे पास टाइम नहीं रहा। अरे अम्मा, वैसे लड़का तो बड़ा हैंडसम बाटे, लड़का हमें पसंद बाटे, अगर तुहूँ के पसंद हो तो ओकरे बाद टन कह दियो, ठीक बाटे, ओकरे बाद 4 से 10 रोज बाद चला जाए, अपन देख दाख के चला आवा जाए, समझियो? हाँ, हाँ, ठीक बाटे बच्ची, चुप रहो, वहीं चुप रहो। थोड़े के बोले बतुआ जे लड़कवा चुनाव कर, चाल चलन कैसा है, बोली भाषा कैसा, कुछ जाने के देबो। अरे अब का बताई, कौनो न कौनो बहाना तो बनोही पड़ी, नहीं तो भैया आए बाटे कहिया कि बताओ, वैसे झूठे मुठे में हम लेके चली आए बाटी। चलो बनाई दे कौनो बहाना, देख दे अम्मा का कहत बाटी। अरे अम्मा, जब परसैया जात रहन तो अपन हरवा वहीं छोड़ गए रहन, देखो हरवा वही घरा में ले आओ, वही आने आए रहन, काहे इतना जाग बाटे बच्ची के यहाँ में, थोड़ा उनके लड़का वड़का भय बाटे, तो अपन काजर वाजर लागत बाटे तो वहीं जाए बा। अरे बहिनी, तोहार हरवा तोरे बैगवा में हम डाल देने, तू पन्नी में डाल कहिया। करिया करिया पन्नी होई, करिया करिया बैग होई, वही में यहाँ बाटे हरवा। तू देखबे ना कि उ बैगवा खोल कहिया, वैसे अपन ऊपर देखे वही छोटके बैगवा में, छोटके बैगवा में, बड़के बैगवा में रखे बाटी। अरे तो भैया, तू मोटरसाइकिलिया पर से उतर जाओ कि मोटरसाइकिलिया पे यहाँ बैठा रहबो? अरे उतरो, थोड़े पानी दाना पियो, फिर ओकरे बाद अपन आराम करो, फिर ओकरे बाद जाए वाले देखत बाटो, ठंडी आवत बाटे, ठंडी लाग गई होई, मोटरसाइकिलिया पे ना बैठा रहो, उतर जाओ थोड़े कहिया। अरे नाई, नाई भौजी, हम यही पे कंफर्टेबल बाटी, यही पे बढ़िया बाटी। अब यही आए बाटन भाभी के मिलाओ, जल्दी से नहीं मिल लिए और चली घरे। काहे इतना घर में बहुत काम काज पड़ा बाटे, जल्दी से नहीं हम चली। अच्छा तो ठीक बाटे अम्मा, ये जाने खातिर आ रहे ना, चली बाप घरे हम अपन आवा जाए, तोरो सब घूम जावा करे भाभी, घर हम रहो। अच्छा तो ठीक बच्ची, आई हम रहू सब, आई सब। दुनू मिलके आई घूमे चार साल रोज महिया, और तू आवा जावा कियो, बस इतना जाने रहो। तो अम्मा का कहत बाटे तू? चली अब हम? कुछ बोलत चालत नाहीं बाटे, खाली खाली टुकुर टुकुर देखत जात बाटे। अरे आए रहन खाली कल वही हरवा खत्ती, यहाँ हम रहे नाहीं आए रहन, हरवा काम रहा थोड़े कहिया नंदो के हमरे लड़िका भय रहा, तो वहीं लागे रहा काजर वाजर, तो जाबे रहन वहीं, तो हरवे नहीं देखे हम देखवा वहीं, तो हम कहें चली घरे से ना लेके आई, यहाँ के भैया कहें जल्दी जल्दी बुला के लेके हम चली आए, जान पाई बाटे। अब चली बा जब बेगवा में रखे बाटे, चल के आपन पहिन के यहाँ चली जाबे, और चार से 10 में चली आई घूमे घामे, अब रहू घर जान पाई बाटे, उतनी नाहीं खाली खाल बैठी रहत ही यहीं। अरे हाँ, हाँ बच्ची, अब हम बिटिया घरे घूमे अइबे, बिटिया घरे हुआँ रहे अइबे, ये हम सीखे बाटी, हाँ। जाओ, जाओ तू, और मोटका बाटी, ललका बाटी, दखिनहा बाटी, सब जनी चली गई हैं अपन, जान पाई बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग देखा थे, वीडियो कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, लाइक कमेंट जरूर करा जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं एक अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। तो बड़की जिज्जी जौन कहत बाटी सही कहत ही भैया, चैनल के सब्सक्राइब कर लिया करो आप लोग, वीडियो देखा जाता पर सब्सक्राइब नहीं करे, सब्सक्राइब कर लियो।